कई बजि गा? 5 बजि गा भाई, एक्को लड़किया ना आया है कोचिंग पढ़े का। सब घूमत हुइहैं, आज 15 अगस्त रहा, आज का आई है? मुरहवे चाहे आवन, निबुरुआ आई, मुरहा तो उ है, उ आई। हाँ, आओ, आओ, तोहरा इंतजार करते हैं भैया, आओ। जी नमस्ते। सर जी नमस्ते। ई कहाँ आए हो? ई कहाँ? परदेस जात हो? ना, हम दो जने एक्के पढ़े थे। हम दो जने वाह भैया वाह। एक्के पढ़ी थे हम। तू नाव जरूर रोशन करबो, घरो ऐसी पढ़त हो। लाल बस्ता। एमन का भरे हो रे? था कितबिया। हाँ, कितबिया है था। ए, ये ही झुआरन लइके आयो है। अच्छा, स्कूलिया में यहाँ लेके जात हो? हाँ, दो जने हैं, दो देखी तो इसिया। अरे दादा। ये गिलासा उलासा का करे गए? अरे प्यास लगा, घाम ठंडी। होत है, घाम, घाम। घाम होत है, प्यास और लाग जाए। वाह भैया। अच्छा, धर दो, ओहे पर, ओहे पर कबाड़ अपन धरो। ओहे धर, धर, धर। ओहे पर धर। लाओ किताब निकालो। ले लो सर जी। लो। हमहू तोहरे लोगन इंतजार करते रहे। बहुत, तू ऐसे अपन रटो तब तक, या लो, ऐसे बैठ जाओ, रटो तब तक, इनका हम पढ़ाई। का पढ़बो, हिंदी के अंग्रेजी? आय? अंग्रेजी, ठेठी अंग्रेजी, हाँ। अंग्रेजी पढ़बो? हाँ, ठेठी। पोएम वोएम तो सब यादे कइ लिहो रहा। हाँ सर जी। है ना? ई कैट वैट वाला ई सब तुका पढ़ाई देई। हाँ सर जी। अरे तू पढ़ता है खत्म होइगा, पढ़ि भएन। पढ़ि भएन? खत्म। अरे तू कतना उज्जर हो, हम जानित है। घरे रहो, अब सुनित है तुझसे, पहले इनसे सुनि ली। कतना उज्जर हो। तू इधर आओ, तुम चलो पहले इन्हीं से सुनि। चलो इधर आओ, आओ इधर। पहले बताओ आज का रहा? आज वहाँ बच्चे अरे स्कूलिया गयो रहा? हाँ, हाँ, हाँ। तब आज का रहा? झंडा उंडा लेके गयो रहा? पहला तो लड्डू वाला दिन रहा और दूसर ऊ रहा स्वतंत्रता सेनानी दिन वाला रहा। आ रहा? आज वह जन्मदिन नाहीं रहा, देश आजाद भा रहा 15 अगस्त का। 15 अगस्त का देश आजाद भा तब जन्मदिन मनावे अरे का। तो देश आजाद भा रहा 15 अगस्त का, तो जन्मदिन क्या कह रहा? बगलिया वाले लड़को रहा था ना, केक कटा है। वाह, तू अपने बप्पा नाव रोशन करबो हमरो। पढ़े तो तू रोज आवत हो, यही तू अतना चापर करन हो भैया। अंगुरी धरो ठेर, चलो। कैट, कैट माने? बिलार। बिलार। तो बिलरिये तो हम उछाली। बिल्ली कहा जाता है, बिलार नहीं कहा जाता है। तू रह गया वह देहात, देहात है, देहात का यहाँ बिल्कुल ना करो, ठीक है? अच्छा, दोसर का हम सब जाने थे, और बताओ। कैट माने? बिलार। अब्बे है ना तोरे, अब्बे बिल्ली। बिल्ली। डॉग माने? कुकुर। कुत्ता। डॉग माने? कुत्ता। कुत्ता। गोट माने? छगड़ी। छगड़ी। छगड़ी, छगड़ी। बकरी। बकरी? हाँ, बकरी। और हॉर्स माने? दौड़े वाला घोड़ा। घोड़ा। जैसे तू घोड़ा हो। आइसक्रीम माने? आइसक्रीम माने बर्फ। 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 आइसक्रीम माने बर्फ। वहाँ बर्फ। तो हुआ बर्फ हुआ जो चाटा जाता है। अब्बे बताई तू का बर्फ। और जग माने? पानी पिए वाला बर्तन। बर्तन। देहात वाला एक्को चीज प्रयोग नाहीं करे थे, एक्को शब्द। एका पहले हम बताई देना, नहीं पीठ बहाई देबे। चलो, हम देहात वाला कुछ ना बताए, हाँ। सब गाँव वाला बताए। हाँ? गाँव वाला। जौन एम्हा लिखा है, इतना दिन पढ़ाएन है, तौने कहा है। ठीक। हाँ। काइट माने? पतंग। हाँ, आप सही बताए हो। लाइन माने? लायन माने? लायन माने? बिलारी के बप्पा। बप्पा, बिलारी बप्पा, बिलारी बप्पा। तो बिलारी बप्पा हम। वही में लागत है मुझे। शेर हुआ, लाइन माने शेर। अब मछिया के? उ शेर हुआ, लाइन माने शेर। शेर। मैंगो माने? मिठौआ आम। मिठौआ। खटौआ ना है। पाक है। अच्छा। नेस्ट माने? झोंझ। झोंझ। जब बताए दिहन कि देहाती शब्द ना, ना, अब्बा मारब जौन लपोड़ा कि अब्बा ये दवाली को पार तो अब्बा गिरबो। नेस्ट माने घोंसला, अंगुरी धर ऐसी। घोंसला। आउल माने? आउल माने कुचकुचवा। कुचकुचवा? हाँ। ई कुचकुचवा का होय? रतियन जवन देखत है। रतियन का देखत? यह पढ़ाई थे इतना दिन से? कुचकुचवा? तब गाँव आए, तब रतिया में कुचुर कुचुर करता है, उड़त है। उल्लू। उल्लू? हाँ, आउल माने उल्लू। पैरट माने? पट्टू। हाँ? पट्टू। ई के हो? पट्टू के हो? कहा ना हो किनके? ई पट्टू। तोता होय। सुग्गा। या, सुग्गा। ये आए हैं हुआँ से चापल। तो कर, कर, आओ, बस, काय घबरा? गा। चलो इसे। अब सही सही बताओ ना, उठाए के पटक देबे, हिटिया का बताए दी। ठीक है। हाँ। क्वीन माने? क्वीन माने लौंडिया। हाँ? सुंदर सुंदर लौंडिया। लौंडिया यहाँ पढ़त हो तू? लौंडिया? ए, ऐसी बात, लौंडिया पढ़त हो स्कूलिया में? यहाँ पढ़त हो, यहाँ तू? देखा कतनी सुंदर सुंदर ही है। क्वीन माने रानी हो। ये रानी होय? हाँ, मने तहार ना होय, रानी, क्वीन माने रानी। रानी। आ तो कचुआई दिहो भैया तू। नहीं, नहीं, ये रानी होय, रानी। हम जानित, आप जानो। तो मने रानी होय तो उनके नौकर, बताई के होय? नौकर चाकर कहाँ है? क्वीन माने रानी हो, ठीक? ऐसी आओ आगे बढ़ो। और रोज माने? फूल। फूल, उ तो हमहू देखी थे फूल। महके वाला फूल, महके वाला। एक्स माने? एक्स माने एक्स मैक्स 333। हाँ? X max 3। ई क्या पढ़ावा तू? आपे तो वही ना बतावा का रहा है। हम ई बताए ना, हम ई बताए ना, ई बताए ना, ई बताए ना। अबे तुम मारते हो। चल, ऐसे, ऐसे। तू इधर आओ, हमने पढ़बे ऐसे, नहीं। बैठ, नहीं। बैठ। इनाम थोड़े पढ़ी है। वही तो पढ़बे के उनका। नहीं, तो हम नहीं ज्यादा है, ये जानते हैं, इनसे सुन लो तू। आज बहुत कचुआई दी हो तू। ऐसे कहन ना जइहा सुनब तइहा उखिया लाग। तू नीक नीक पढ़ो, ठीक है? और सुनो। ठीक है चंदी। तू पहिले से उज्जर करबो, हमें लागत। ई का होय रे? ई का? अब तू नान मुने ना आए अरे तो गुड्डी होय। हाँ जी। छोटा से। अनार। अनार। तू बढ़िया पढ़े, तू पढ़े में होशियार हो। बड़ा से। खाए वाला आम। अरे खाए वाला ना कहते हो कि वो आमो कहते हो तब्बो चला। आम। छोटी से। इमली। बड़ी से। गन्ना। गन्ना होय? दुई एकम दुई, दुई दूनी चार, दुई नौ, तीन चौक 18। हे भैया, हे, हे। अब खाना तो है, धीरे धीरे मनमा। अब उज्जर हम जानी थे तो पछरो इसी। याद कर ली ना, भाई, याद करो तो मनमा। ठीक? उज्जर की हो देखा तो। छोटा उसे। कटखोरवा। कटखोरवा ई का? कटखोरवा। देखे हो कटखोरवा? हाँ, ये खोदत है कटखोरवा। का खोदत? पैरवा में ऐसे टट, टट, टट मारत है ठंडी। उल्लू हुए। उल्लू? हाँ। उल्लू? और बड़ा उसे। स्वेटर बुने वाला वो ग्वाला। तुहूँ उज्जर हो। और रीढ़ से? साधु बाबा। कौन साधु बाबा? साधु बाबा कहाँ है? साधु बाबा। भंडारा वाले बाबा। हाँ, वाह, खावा का बताई बब्बा दू जन का। ऋषि। ऋषि। हाँ। ऐसे। गोड़। गोड़ खींच। नहीं, 1 घंटा बताई थे, वह वैसे है, यह वैसे है, दुई जने ऐसे हैं। जाओ। ओ से। खुंदनी। खुंदनी का, खुंदनी का? कूटे वाला अदरक कूटे। वखली। वखली। औ से। अम्मा। अम्मा का? माँ। औरत। औरत। अं माने अंगूर। अंगूर? हाँ, अंगूर। ये अंगूर? हाँ, वही ध्यान दिहा रहो, कगजवा ना खाई लिहो, चलो। ये लंगूर घर रहा। हाँ। गा माने कुछ ना है। टाइमो तो होइगा, तब जाओ, कार्य कर रहे, ठीक है, तब आए, और वैसे भी आज कहे नहीं आए, और सब है। तो चलो, पहले नानी के यहाँ गया है। नानी के यहाँ 15 अगस्त का। छुट्टी मनावे। ठीक है, जाओ, जाओ। अब कार्य कर रहे, ठीक है, तब आयो। ए? अरे फाड़ न डारी, क्या के उठाए लायो है रे लुगा? धीरे धीरे, धीरे धीरे।